काका यार, ओझाई में बहुत कमात हन, कहते तब की फंसाए दीन जात। कैसे फंसौबिया? इहे गड़िया बेच दीन जाए यार। का करी, हम कवन बटन दबाई हम? काका करत है ओझाई, तबे खाई गया धोखाई। भगवान, बुढ़ाई दाँव गति कई देत है ना आदमी के। अच्छा काका। का हो बच्चा? कहाँ टेढ़े टेढ़े जाता है? अरे यार, मजाक करे कौनो उमर होत है यार, तोहार से काल क लवंडा हमसे मजाक करत है। अरे मजाक ना करते काका। तब का करत रहे हुआ? बस इतना करे। पहिले यार इतना, फिर इतना, ई का बा? अरे होइ गया उमरिया। अच्छा, मतलब उ प्रेशर बन गया होई। हाँ, हाँ। ओझैया करत करत होइ गया का काका? कहत ही हमसे मजाक जिन करा, नाहीं संझा के बैठब चौतरा पर, दोई फूल चढ़ाउब, होइ जाबे ठंडा। रहा जा काका। कहो ओझा काका, ठंडिया में कैसे निहुर जाता है? पीछे से कुछ गड़बड़ होई का? का तोहका सबका मजाक करे की है उमर मिली है, जेहिन नहीं तेहिन है एक्कै चीज। अरे बटुरा चला जाता है एकदम। अरे जानत हा बुढ़ाई अवस्था आई गया है, अब हमरी खान होइ जाबे तो निहुरे निहुरे चलबे तू एकदम। अरे पुरनिया है, पुरनिया तो ऐसे ठोस रहत रहन पहिले। आय महुआ उ गुड़ खाए खाए जौन आ तब शरीर बनी है हमार से कहे। इब न निहुरू गा हमका लागत है महुआ खाए तू। तो बस निहुरे यही, एसी ज्यादा अब निहुरी न पाऊ। ये हमार टिकिया चाउमीन बर्गर के शरीर है। तबै गुब्बारा फूली है। अरे ताकत बहुत ये काका, जौन दिन दब मारब ना समझ में आए। का यार, वह बात करे तुसे अब बचपना वाली। कबो आजमाया जिन, भले टिकिया चाउमीन के शरीर है ये। के काका पैदरे घूमत है? अरे भले यार पूछ लिया जाए ला, एकदम गति होइ जात या हमार पैदर चलम, न रिश्तेदारी जाए पाई न कतौ यार, कुल जाए जहाँ हुआँ थक जाई थे। अरे वैसे निहुरे निहुरे जाबे थक जाबे करबे। और का? सोचत रहे यार, एकाध ठी गाड़ी भेटाइ जात कहूँ तुकताल से, हाँ। तो खरीद लेइत यार, तो हमहू का आराम होइ जात। एक गाड़ी खड़ी तो है यार, लेकिन लाइन पे है, मालगाड़ी है। रेलवे लाइन के बाद बिकाऊ है। तोका से कहत ही मजाक करे के यार, सीरियस कहत ही यार, खरीदे के है। दुई चक्का, उई चक्का। सही से लेबे काका गाड़िया? हाँ, गड़िया लेबे यार, ना हम जान ला ससुरारी नहीं जाए पाई। मोटवार चाहे कि पतरवार? अरे मोटवार पतरवार का, गाड़ी रहे, तनिक चली जाए हमरे ससुररिया तक बस। अरे बुढ़ाई जाए थमहू के चाही ना, हथवा गोड़वा तोड़ लेबे, जौने से चलता है, ऐसे न चल पउबे फिर। अरे हल्के में जिन ले हमका। चला ठीक है काका, गाड़ी देखब हम, गाड़ी अगर हमरे नजर में मिल जाई ना तो हम फोन करब तोहरे लगे। चला ठीक है। चला। आ तनी जल्दी में तुकताल से मिले के चाही। ठीक है, आवा चला जाए। कहो सत, हैं? इतना दिन बाद कमा के लौटा गा है यार, चला खेतो तो घूम लेवा जाए। घूम ले चला। चल। अरे चबिया हो। चबिया यार रहा है, दहियों तो का डर है। चला फिर। ओझा काका तो हार ले गड़िया यार, कैसे होए व्यवस्था? काका यार, ओझाई में बहुत कमात हन, कहते तब की फंसाए दीन जात। कैसे फंसौबिया? इहे गड़िया बेच दीन जाए यार। हाँ यार, नहीं हुआ है। अबे तो चबियो लागा है। फोन लगाओ। पार्टी होए। हेलो। हेलो। काका। हाँ भैया। आवा यार, तिवारी के रोडवा पे खड़ा ही, चक रोडवा पे एकदम। कौनी जगह? अरे खेतवा के लगा तिवारी के। अच्छा, तो कौनो काम है, ओझाई करावे के है? ओझाई ना काका, गड़िया देखे यही आवा, खड़ी है सामने। सही मिल गए? हाँ, आवा। बस तू रुका, हम तनी देर आइए। चला ठीक है, रखत ही। आवत है काका, थोड़ा बहुत मिल जाए खर्चा बर्चा, तबो बहुत है। जौने देइहैं। कौन अपने घर के माल है? कहो, कितने तक बिचाई जाई? अरे, 10-15 हजार जौन दे दे। चला ठीक है, जौने मिल जाए तौने ठीक है। आ गया काका? हाँ भैया। यह गड़िया देखा। अरे यार, ई तो बहुत भारी लागत या, हम संभार पाउब? अरे काहे ना संभार पाउबे? पुरनिया आदमी यार, महुआ खाए के बनाए है शरीर, तो संभरबे न करे। बोले खुद बड़ा बड़ा बोलिहैं, महुआ खाए ही का तो बर्रा खाए यही। अरे बड़ा बड़ा नहीं बोलत ही यार, ई बहुत भारी हमका देखाती नहीं है यार। जल्दी बताओ काका, कितना देबे, टाइम ना, नहीं केवाई जाए ना। अरे तो यार, केउ आइ गे तो हम गाड़ी खरीदत ही ना यार। हाँ, तो कितना देबे? लाओ दे पैसा जल्दी, लेके जा गाड़ी हियाँ से। ऐसा बताओ ता, जैसे चोरी की गाड़ी रहा, हमसे तू बेचत है, केथा ढेर यार? केथा ढेर का, केथाउ ढेर ना, ना, कौन चोरी? अरे पैसवा दे यार, जाए के है हमका पार्टी में, कुछ लाऊ बाऊ बनाऊ खाब ना। अरे यार, ठोस ही है गाड़ी। कितना देबे काका, बताओ। अच्छा। अब का बताई यार, हम मान चला 5000। नाही, ना होए। काका के बहुत कम देता, कुछ और बढ़ावा जाने। अरे यार, पेट्रोलवा ना खाए का यार? अरे का हमरे केस कटबे का पेट्रोलवा खाए तो? अरे तो यार, पेट्रोलवा के पैसवा हमका बचावे के पड़े यार, ऐसा ही तो ओझाई ओझाई कम चलती है। काका हो। हाँ? अगर लेके होए तो पैसा बढ़ावा ना, ढेर ढेर बकवास जिन करा। हाँ ना, गाड़ी लेके चली गई और का। गाड़ी लेके जिन जा, चला मान ले हम 7000 कइ दीन। का काका यहाँ बोली लगावत है, दे सही रेट, जल्दी जा हियाँ से। जाना बोकरी खरीदे आए हैं। हाँ हुआ। अरे यार, हल्के में जिन ले यार, 10,000 रुपया ला, ठीक है? अपाची, अपाची। ले पकड़ा। चाबी लावा, हमू गाड़ी हमार। आओ चला जाए। भैया, ई बतावा। हाँ काका। एमा गेर ओर कौनी तरफ लागत है यार? अरे वाह बा, वो कहती, ये कहती कहाँ रहे? स्टार्ट करा, गाड़ी अपने आप लगा लेबे। स्टार्ट करा। आवा, आवा। चली हो। तो कैसे हम चलाउब, कैसे हम तो समझे नहीं आवत। का करी हम, कवन बटन दबाई हम? अरे, ई तो कवन कवन जुआड़ हमा लाग है। अरे काका, कहाँ ई गाड़िया लइके जाता है? अरे यार, गाड़ी हमार चाहे घरे लइ जाई, चाहे ससुरारी। और किस तरह है गाड़ी? अरे यार, खरीदे भैया, पैसा दे 10,000 का है। खरीदे उरीदे ना, ई सब हमार गाड़ी है, बता, बता। कैसे यार तोहार भैया, हम लाओ चाबी। अरे, ई हमार गाड़ी है काका। कैसे तोहार यार, हम 10,000 दे के अब्बे अब्बे खरीदे भैया। अरे यार, हम सब हियाँ वहीं खड़ी के गए घूमे खेत भाई, तब हम तोहार गाड़ी होइ गई। अरे, हम जब कहा तही गाड़ी हमार या पैसा दे के खरीदे ही। अरे, तो कागजवा देख ले, हमरे नाम के है गाड़ी, तोहार आया तो। हाँ? और कई गाड़ी हमार या। तो यार, हमसे यार 2 मिला बेचेन यार। अरे, तो हमका का पता के बेचिस के ना है। अच्छा, रुका, देखी, चाबी लगाई, पहले बताई, लावा। भाई, दे ना बे। अरे, काहे का हो? लग भाग जावे, हम जानते हैं। अरे, अबे हम चलवाई ना जानी। अब हमका का पता तू चलावे जानत है कि नहीं जानते? लइके तो भागा रहा वहीं। अरे, लइके भागा रहे, बस सिखत रहे यार, अबे खरीदबे भाई, कहा तही यार, 10,000 दई के उहो फोन कई बोलाइस। फोन कई के ना काका, तोहका कौनो चूतिया बनाए ले। कहो बुढ़ाई दा, हम इहो बनाए ला आए ही यार। अब ओका तू जाना भा, तोरे साथे फ्रॉड भा है, हमका सबका ज्यादा, शायद नहीं कि तोका ई भी ना कहे चाबी लइ लिया। का बा फ्रॉड? अरे मतलब तोरे साथे उ भा है। का? अरे यार, का धोखा दे देन, तोहका का आवत ही बस। हाँ। कहो, इस तरह धोखा दइहे त हम कई दिन चलबई करब यार, दुनिया के धोखा हम देई थे और सारन हमका धोखा दई देहन। कौन कमवा करत है काका? ओझाई। काका करत है ओझाई, तबे खाई गया धोखाई। फालतू ना बोला, चाबी ला यार, पैसा यार दी नहीं यार। अच्छा काका, कितना पैसा दे रहा है? 10,000 यार। तो कई 10,000 ला गाड़ी लागत है? अब हमका का पता यार, हमरे जमाना में जौन आ ना, 10,000 में ढेर कुछ मिलत रहन। 1,60,000 के गाड़ी आटई। ओहो, अरे है इतना महंगा गाड़ी। और का? अब हम उनका हेरित बताई ससुर के नातिन का। और का? अच्छा ये बताओ काका, काहे निहुरा है? अरे यार, ओझाई करी दो, ओझाई, तबई टेढ़ होई गए। हम सोचे बवासीर भाई तोरी। नहीं बे, जवान कटाई करत हैं। जवान अरे यार, तुसे भा बतला, हम चली उनका दो जने खेरित बताई। चल बे, ये कुल गाड़ी खड़ी करे ला नहीं ना अब। मुड़ाओ जल्दी, मुड़ाओ, मुड़ाओ। ले चाबिया लगाऊ बे। अरे यार, पहले मुड़ावा। भैया रे नमस्ते, ये हमार प्रिय मित्र हैं, जौन की एलआईसी एजेंट हैं, आप सबसे कुछ कहे चाहत हैं। नमस्कार भैया, सबका राम राम। मैं उमेश वर्मा प्रतापगढ़ से। मैं एक एलआईसी अभिकर्ता हूँ। एलआईसी से संबंधित किसी भी बीमा के लिए, नए बीमा हो, पुराना बीमा हो, किसी भी बीमा से संबंधित जानकारी के लिए, सुझाव के लिए एवं जो है, नए बीमे के लिए नीचे दिए गए नंबर पर संपर्क करिए। एक बार सेवा का अवसर जरूर दें।